बम लेला बम, दुनिया के सबसे बड़ा बड़ा बम, जेकरे गाड़ी होए दम, दिवाली का खरीदा हमसे बम। अगर पैसा होए कम तो लइ जा छोटका बम, फोड़बा त आवाज करे धमाधम। और लड़कियन मौसी नचे छमाछम। आई कहीं पड़ाका वाले, तोहरे पड़ाका में रहा बहुत दम। ए, लइ जा भइया, लइ जा, चार छठ बचा बा, जे धाए उहै पा, जे ना धाए तू घरे बैठ गाड़ा खजुआ। ए, लइ जा भइया, लइ जा। ए, भाग रे, भाग अब दगे। रुको दगे। ए, कब छोटू से कब बुझ गई। आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, तेरे अंगने में दिल धड़काना है, लागे सजना मेरा। अरे, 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 अरे। ए, राजू, का अरे, अरे, अरे की है? गनमा खतम होए तब करा। अच्छा। लागे सजना मेरा आज पगला। अरे, अरे, अरे। चला भाई, चला। जानता है? हाँ। आज सबसे बड़ा जौन बम हो, उहे खरीद जाए। इतना बड़ा बड़ा? हाँ। पैसवा? पैसवा का? 100-50 रुपये दे, ठीक बाटे। हाँ। ना है तो इतना ज्ञान तोहरे बढ़बे की है। हाँ, और का, चला। झटक दिए। हाँ। सब कहात है गुलरी में बहुत मसा होत है। गुलरी मसा, तिवारी बाबा हंसा। आज एका हम खा के देखब, एमेन कितना मसा होत है। दूसर तोड़त है। चलते दुइ ठे छुरछुरी, दुइ ठे बड़का बम, एक सुरुक बान और एक बुलेट छाप, इतना लेबै। ए विधेका है क्या? ए विधेका, ए, ए विधेका। ए, चला ना झूठे। ए, हाँ, विधेका के बुलावत ही। वो बहिर है। बहिर है? हाँ। ए विधेका। आय? नीचे उतर, नीचे, नीचे। हाँ, नीचे उतर। वो राजू भाई पकड़े पड़ गया पीछे। अरे, का सथवे लिया चलब। अरे, हैप्पी दिवाली। आय? हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। हम मवाली, तै मवाली, तोर बाप मवाली, तोर माई मवाली, तोर पूरा खानदान मवाली। कहाँ से रे? ला सुन। जे लिया चला पहले लगे सारे के। वो बहिर खुद ही है सार। मान गए भाई, मान गए। सारे एकदम से बहिर है। अरे सारे हैप्पी दिवाली रे बहिरा, सारे हैप्पी दिवाली। मना कहत है भलवे करे कनवा में डाल के पार चापी, ओह पार निकल गए सारे, सुने ले आ गई। या, एकदम है। चापा तोर मुँह ला पहले से। अरे सारे दिवाली आए, पड़ाका खरीदे चलबे, बम, बम। सारे बम रे बम। फूट निकल आई यार। अरे सरवा बम खरीदे रे, छुरछुरी पड़ाका तेरी बहिरे की। कहाँ से रे? जेल चल के लगे सारे की। आय? ए सरवा कहो बताई, मना कहो सारे कनवा के जरिए लगाई तीन चार ठे। तू बिल्कुल किया है। अरे सरवा बम खरीदे चलबे रे, बम रे बहिरे, बम खरीदे। पड़ाका, पड़ाका। ओ अच्छा, पड़ाका? हाँ। उठ, कहाँ रे? ए सार बहिरे। चल। हाँ? क्या हम जब ढड़वा देख सारे आए, हाँ करबे? ई पड़ाका मारक नाहीं गए रहा सारे तोका। पड़ाका बम, बम, पड़ाक। ए यार, चला जा रे। जा सारे के। हाँ? सारे बहिरे, सारे पड़ाका खरीदे चलता है, भोसड़ी वाले पड़ाका। ले तो चल सारे। चल, सामने जा। भाई बकचोद सारे। अब आओ। सारा को तो। आवा। हाँ, चला। एक फायदा होई के। काऊ? चलता हर पड़ाका खरीदे। हाँ। अगर 100-50 रुपये में देही, ठीक बा। हाँ। नाहीं तो हमसे पड़ाका चोरा के ले भाग जाए। भाग जाए। अब ये बहिरा सरा वही पकड़ कुटाई ही। हाँ, साला बहुत परेशान किए सारी। हाँ, सारे के। आय? फिर सारा आया के, चल। अब तो कहाँ नहीं डाल दे, बहन नहीं तूने बुझी सारा। हाँ भैया। बम, दुनिया के सबसे बड़ा बड़ा बम, जेकरे गाड़ी होए दम, दिवाली का खरीदा हमसे बम। अगर पैसा होए कम तो लइ जा छोटका बम, फोड़बा त आवाज करे धमाधम। और लड़कियन मौसी नचे छमा छम। आई कहीं पड़ाका वाले, तोहरे पड़ाका में रहा बहुत दम। ए, लइ जा भइया, लइ जा, चार छठ बचा बा, जे धाए उहइ पा, जे ना धाए तू घरे बैठ गाड़ा खजुआ। ए, लइ जा भइया, लइ जा। ए, आवा भइया, पड़ाका लइ जा। ए, आवा भइया, आवा, आवा। अरे, आवा, लइ जा दुनिया के सबसे बड़ा बड़ा बम। का भइया, कौन कौन पड़ाका लेबा? एनहन कितने कितने का भइया? कौन वाला है? हे ई वाला ई। 500 के। अच्छा, 500 के। हाँ। अउ एनहन, एनहन? ई 50 रुपये पैकेट। और हे एनहन, हे बड़का? बड़का है 5000 के। 5000? तबे कहत रहे, बहुत पड़ाका महंग मिलत बा। तो का टेंशन ले यार, 5000 देत हन भल भनी से। तबहीं जौन तोहका तरकीब बताए रहे, याद बा कि नाहीं? हाँ, हाँ। याद बा ना? हाँ। हाँ, तो उहे खेला करे के बा। ठीक बा। अरे बताओ भइया, कवन देई हो? आय? अरे चुप रह, पड़ाका लेत ही, पड़ाका। बा कुछ माल ओल? अरे जल्दी ला, दूसर के हुआ यार। यार भइया, बड़ा महंग बतावत है। अरे तोरा लेबा कवन? लेवइये थे, ये बड़का रहे, लेकिन रेटवा ज्यादा ये बे। अरे ले जे, समझ के दे दिए। का हो? हाँ? कहत हन जवन समझ में आवे तवन दे दिए। पूछा, पूछा। 50 ठे दे दी क्या? पूछा। 50 ठे दे हो? अरे पागल लगला का? 5000 पड़ाका 50 रुपये दे भाई। अरे तोहिं त कहा यार, जवन समझा तवन दे दी है। अरे जवन समझे मतलब 10, 20, 50 रुपये कम कर दे, और का 50 रुपये दे भाई। यही सही रेट लगाओ भइया, यही दे जाना। अरे 500 का तो कम से 50 रुपये छोड़ दे भाई, ले 450 रुपये में ले जा। 450। ए, ए, का ढकेला अरे था भइया? पागल का गिरा? ए भाई, ए, पड़ाको दे जाओ, ए, ए, यार, ए भाई, ए, ए भाई, ए, पड़ाको दे यार। ए सर। ए भाई, ए, पैसे वाले यार, ए, पड़ाको वाले यार, 100 रुपया और कम कर दे भाई, ए। ए भाई, पैसे दे यार, ए, ए भाई, ए। अरे मोरे मारे, अरे सारे चोरन पड़ाका खरीदे आए रहे हैं। चली भाई, दूर बाटे उधर ले, ना सारे वो लोग भाग जाई। अरे सारी एक एक चोर आई आथन, अरे सारे पड़ाको चोरा ले। अब भाई सराव तू ही खड़ा है, हाँ? अरे हे, कहाँ लेके रहे ना पड़ाकवा? आय? अरे सारे पड़ाका चोरवाए के यहाँ करते हैं। अब भाई सारे 20,000 पड़ाका लिया, कुछ चोरवा देता है। कहाँ लेके रहे? सारे मुँह लगा, मुँह लगा। कहाँ लेके पड़ाका? अरे सारे भाई हर बार देखते हैं। रुक सारे पेड़वा में पानी तरसौना है तोहरे। सारे हर बार लखता है भाई चोराए पड़ाके। चल इधर आ। ये चल। देख सारे एक बिगर गलती के, कहू हम के रे? हाँ, चल अब भाई समझ में आ गया काहू की, चल। सारे पड़ाके चोरा दो का तो बिना गलती के। भाई। ओहो, समझ में आ गया। अच्छा, ई सरक बनवा में लागत बैठा के हमें उड़ाए का? हाँ, उड़ाऊ, अबे मौसियाने जाबा तू ससुर। सरक तोका बतावत ही। रुक, तेरी मैया के पेट में छुरछुरी देखाऊ। रुक सरवा, रुक रे। नाहीं सारे, उस तरह बनवा तेरे गड़ियन डाल उड़ा दे भाई। अरे सारे, रुक रे। कहाँ भागत है तुमने, रुक रे। सरवा थकाई लग गई। बहुत दौड़ाए साहब। दौड़ाए भल भनी से। हाँ। लेकिन देखा, प्लान सक्सेस होगी कि नहीं? हाँ। अब उ बहिरू जब आए आए करत रहन ससुर ने। एका लिया चोराई के, एका दगाबो करबा, खाली देखबे करबा। ए, तो सलाइये देबा तब दगाई। अरे हाला लेता कहाँ सलाई दगावा खूब। अरे साले। भैया, गलती हो गया। भैया, गलती हो गई। मोर भैया गलती, कान पकड़ता ही। करे पड़ाको कहाँ चोराए रे? भैया, हम ना रे। हम ना रे। अरे सारे, हमरे सोझे आँखी में धूर झोंकत है, हमरे सामने लग भाई कहते ई रहे। ये चोरा, तहूँ चोरा है, कहाँ चोरा है बताओ? ए भैया, हमरे तक लगे पैसा ना रहे ने, दगावे के मन कहत रहे तबे चोराए भैया। अरे सारे, तोने ले पैसे ना, हमसे बतावे चाहिए ने। पड़ाका वाले हमें ले पैसे ना दे दे का दगावे खातिर। अबे तोसी कहीं ना देता तब। ए भैया, छोड़, जाता ही ना। कहाँ जाबे रे? ए भैया। कहाँ जाबे? ला, ला, अपन पड़ाका ले ले भैया। अरे, अपन ले ले। पड़ाकवा तो लेबे के, तोहन का चोराए भाई सारे, इतना दौड़ाए हमका। ए भैया, हमार दिमाग ना, एकर दिमाग रहा। नाहीं भैया। रे सारे, दिमाग कौनो खोई, ओसे हमसे नाहीं मतलब बाटे, काहे चोराए तुमने? हमार से दगावे मन कहत रहा भैया, तब भाई। दगावे मन कहत, दगावे मन कहत, चोरा चोरा पड़ाका भागबा। अब मैं पैसे दे, जवन रहा 150 मैं लेता ना, कहता इतना ना, इतना ले भाई। अरे सारे, ते खुद हमसे कहे हैं? हमसे सोचे मैं ना देबे भैया, तब हमसे चोरा ले भैया। ए भैया, कान पकड़ते। अरे तै काहे चोराए भागे रे? हम ना जात रहे, ये हमें लिया ही गए, कहाँ चल चोरी करे। चोरी कर सारा, ई कहीं नरम कुछ कुछ, ये सरवे। हम ना, उ बहिरे हमें लिया के आए रहा। कौन बहिरे रे? ये आई। अरे सर, ये आई। चल, बैठ, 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 तहूँ बैठ। एन्ने रंजन चोरा रहे ने। अरे सरवा, करे सही में बहिरे क्या है? ई काने ना सुनत। तब ई सारे के का बोलत रहे, सुनता ही नहीं आया। ये कह रहा भैया, कान पकड़ते ही, आज के बाद भैया कब हम चोराऊ। ना चोराऊ बे नहीं? नहीं, ना चोराऊ। हाँ, ठीक बाटे, चल हमारे साथ पहुँचाओ। ए भाई, पड़ाको दगा ले। अच्छा, चल ठीक बाटे, दिवाली त्योहार मनावे ना कह सकित। एक काम कर ले, छोटका दगाई ले और हमार खरीद रेट दे दी है। ए भाई, बड़का दगावे दे, जौन पैसा हम अगली साल ईमानदारी से हम तोका दे दे भैया। दे देबे न पैसे? हाँ, पक्का दे दे भाई। चल ठीक, मऊ साथे दगा दे, लेकिन हमार सामान ले चल, सही से पहुँचाई दूँ। पहुँचाई देबे, एकदम पहुँचाई देबे। आप टेंशन नहीं ले भैया। ठीक, ले चल। चल रे, ले चल। बड़का दगाइए। बड़का ले। एक ही तोहार धर देता, एक ले चल, पहुँचा दे भाई। हाँ, कुल सामान हमार पहुँचाई दगा के बाद। ले चल, यहीं दगा भाई। इधर। छुआ, छुआ। अरे, रच के मुँह हरिया कहे रहता, बाहर तक जब मुँह छितरा जाए। दूरी रहा, दूरी रहा। को भैया, दगत ना है यार। अरे दगे, दगे। हमें लगा लोकल है का? ए, भाग रे, भाग, अब दगे। रुको, दगे। ए, कब्बे छू, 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 कब्बे दिखे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।